के देखत हो भैया बाबू लोग, हैं? बेटवा हमार यार 2 साल बाद बम्बई से ना आवत बाटे, और ये भौजी लोग कुछ बनावे उनावे के बजाय आए बाटी रास्ता निहारत बाटी कि कब आके पहुँचे। मने तो दूसरे घरे नाहीं चला जइहैं, अइहैं अपना ही घरा, जाए कुछ बनावे नाहीं लेती हूँ, तो बाबू हमार भुखान होइहैं, आए कुछ खाए पी लेते तुरंत, लेकिन तोहरे सब बैठ के यहाँ रास्ता निहारत बाटिउ। अरे ए अम्मा, इतना दिन बाद घरे आवत बाटे, हमरे जियरा खुशी हम तुम्हें बताए नाहीं सकित बाटे कि कितना खुश बाटी हम। इहे मना कहत बाटे ना कि तोहरे चरणिया के गोड़वा हम धोए के पी जाई, हमरे लिए कितना बड़ा काम तू कइ दिहु बाटे। मने दिवाली आवत बाटे, दिवाली में हमार मर्द हमरे साथे रही, अब ऐसे बढ़िया खुशी और कवन बात हो सकत बाटे। अब हम्मे वह बतिया के माख नाई बाटे कि करवा चौथिया बीत के करवा चौथिया के पहले तू नाई बलाई हमरे पति देव कहिया, लेकिन तो दिवलिया में तू बलाई लिहु बाटे। काव कही अम्मा, तू आज ना हमार जिंदगी धन्य कइ दी। हम तो जानत रहन कि कौनो दिवाली मर्दे साथे बिताई न पाइब, लेकिन तो अब की दिवाली अपने मर्दे साथे बिताई, हम बहुते खुश बाटी अम्मा, बहुते खुश बाटी। अरे अब्बा हम जाए कुल बनावे बनाए ली तो बनावत कितना देर लागी, का बताई हमार अखिया तरसा बाटे कि कब आवे कब उन्हें हम देखी। तो भैया बाबू बहनी, ये वीडियो आप लोग पूरा देखो और कमेंट करके बताओ वीडियो कैसा लगा, और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए, लाइक कमेंट तो जरूर कर दिया जाए। तो भैया देखत बाटे आप लोग बहनी, आजकल के नई नवेली दुल्हन कहिया मर्दे बिना तरसी जात बाटी, मने मर्द कमाए गए बाटे, तो आज घरा बैठ गए हैं सही सना, सही सुतारे सना, तू अपन खर्चा पूरा करत बाटू, खात पियत बाटू, लड़कन बच्चन का पढ़ावत लिखावत बाटू। अब आए के ओहो घरा बैठ जाए कर ना, तो तरसबू एक एक पैसा कहिया यहर वहर, समझ गई बाटे। और मर्दे बिना तो तरसी जात बाटी एकदम सना। अरे नाई देखी पायू, तो बाहरवा तोहरे सरा खत्ते के बाटे, खटत बाटे, कमावा करत बाटे, ऊ नाई वो करो मना कहत बाटे कि हमहू अपने लड़कन बच्चन के साथे रही, मेहरारून के साथे रही, काव कही। लेकिन अब दो तीन दिवाली बीत गए, हमहू अपने बेटवा के देखे ना रहन बचवा कहिया, एक नाते बलाए लीत बाटे न। अरे ए ललका जिज्जी, चलो कुछ बनाए बनाए लिया जाए, तौने आवे तो बेचारू भूखे रही हैं, अपन कुछ खाए पी ले हैं तुरंत। अब यहीं बैठे अगर जो रास्ता निहारा जाए तो यहीं काम ना चली, आए कहिया उनहू अपने लोग के ऊपर गुस्सा जी हैं कि बताओ कुछ बनाए बनाए नाई बाटी, हमें आई बाट ना दूर से ना, खाए पिए नाई, भूख नाई लाग होई हमरे, यह कुल कही है नाई, चलो बनाए लिया जाए, आई है तो अब देखिन लिया जाए। अरे भौजी नहीं के, टुकुर टुकुर तू बैठ के रास्ता खाली खाल ताकत बाटू। सुबेरवा से चूल नाई बरा बाटे। मने भूखा प्यासा बम्बई से ना आवत हुई है और कुछ बनाए तो नाई रहबू तो चल के खाए ली है। कौन बगत बाटे आए? और सुबेरवा से तू बैठ के ही रास्ता निहारत बाटू। का तू यहाँ से हट जाबू तो अइबे नाई करी है? अरे जाओ कुछ बनाए बनाए लियो, मर्द तहरे आवत बाटे। देख कहिया थोड़े खुश हुई कि हाँ चलो हमार मेहरुआ हम्मे खत्ती कुछ बनाए बनाए बाटे। अरे तो जिज्जी ऐसन बात बाटे, जब वह मेर का सोचे है कि हम्मे खत्ती कुछ बनाए बनाए बाटी ललका, तो अब्बे ललका तुरंते फटाक से नहीं जात बाटी। अब ऐसन मेर खाना बनाई है ना कि आज वह जान गई है कि हाँ तौने मेहरारू से हम शादी किए बाटी, जिंदगी हमार धन्य हो गए। आज ललका के हाथे के कलाकारी वह देखी है। चलो हो चंपा बहनी, चलो तो थोड़े कहीं हमार हाथ बटवाई लियो तो, चलो बनाई ले दोनों जनी मिलके तो। अरे कहो मोटका, अब भैया आई जात बाटे, पैसा कौड़ी कोनो दिक्कत रही वही नहीं, तो जाती बिहान आपन धनतेरसियो आवे वाला बाटे, जाए के मार्केट वार्केट कई होती, कुछ खरीद उरीद लौती, तौने धनतेरस बिना पूजे का हो जाते। तो अब बताओ, सबके घरे नवा नवा बर्तन या नवा नवा कौनो सामान तो आइन हुई, अपनहु घरे कुछ आई जात नवा नवा। अब दीपावली एक दिने बहिनी तो होता है, ओकरे पहले तो नसीब ना हुआ था कि हाँ खरीद लियो। अरे अम्मा, तुमसे का बताई, भाई कलिया की परसों हमें लगा फोन किहिन ना, तो हमसे बतावत रहे भैया कि काम धंधा चलत नाई रहा, पैसा कौड़ी वैसा हमें लगे है नाई, तो बोरा भर के नाई लावत हम, उनके भरोसे ना बैठी रहो अम्मा, जवन कुछ लाव आवे के होई, अपना ही सबका व्यवस्था करे के पड़ी। अरे अब उनसे हम काव कहन कि लड़कन कहिया गोला फटाका ले आयो। अरे जवन मेर बोलिन, जवन मेर फटकारे हम्मे कि हियां काम धंधा चलत नाई बाटे, 4 महीने से बैठा बाटी और तू कहत बाटी गोला फटाका ले आइबे। हमरे लगे पैसा कौड़ी नाई है, ये मेर के सुनाई हम्मे। अरे हम मरते दम तक उन्हें ना कुछ कहे जाई, और आज का तो बतिये छोड़ो अम्मा। अरे यही मेर बोलत रहा हमार बेटउआ, मने 2 साल से कमात बाटे, घरहू को रुपया पैसा कौड़ी नाई दीन, और का किहिस कुल रुपया मने, हैं? कहूँ अपने मेहरो खाता में तो नाई जमा करत बाटे, जौन मेर कहा बतुआत रही लड़की। अरे अम्मा, अब का पता, अपने मेहरवा खाता में जमा करत रहे कि कहूँ और रखत रहे। अब वो तो वो नहीं जाने, 2 साल से कमात रहे, तो का कहिन, का नाई कहिन। अम्मा, पाए लागी, गोड़ छुई के तोहसे प्रणाम करित बाटेन हम। अरे खुश रहो, खुश रहो हमार बच्चा, दूधो नहाओ, पूतो फुलो, तहार बहुत लंबी उम्र हुए, और ऐसे कमात खात रहो, खेलत रहो, तरक्की तहार हुए। ई का हुआ भैया, ई क्या खत्ती लेके आए बाटे? लाए कहिया तुरंत हमरे खटिया पे समनवा पटक दिए आए, का हुआ ई? ए अम्मा, अब घरा चलत रहन, 2 साल से बम्बई से कमाए खमाइत बाटेन, अगर जो कपड़ा लत्ता घर वालन के लिए ना लेके आई, तो काव कमानेन हम? कुछू नाई कमानेन। तो यही बदे हम कहन, तीन तीन जानी बाटी घरा महिया, लाओ कपड़ा लत्ता लिहे चली। अब लइके चला आयन हम। आपन दिवाली आवत बाटे, तो नीक नीक सब जनी पहिन वहिन लिहे, दिवाली महिया ओढ़े पहिने रहिहे नीक नीक, तो केतना बढ़िया लागी। अरे ए मोटका, देखो सड़िया हो, देखो नीक लागत बाटे, तुम्हें कौन पसंद आवत बाटे? जौन पसंद आवत होए, तौन ले लियो बहिनी। अरे देवर जी, ई तो बनारसी साड़ी बड़ा बढ़िया लेके आए हो, बड़ा ठीक साड़ी बाटे, कहाँ पाई गयो? कहिया साड़ी वाड़ी खरीदे का ढंग तोरे होई गए? नाहीं तो हम तो नाहीं जानत रहन कि साड़ी तोरे खरीदे ढंग बाटे। जात रहो तो वैसे 150 रुपया वाली उठा के लेके चला आवत रहो, लेकिन इतना बढ़िया साड़ी कहाँ से पाई गयो तू? अरे ए भौजी, तुहें का लागत है कि हमरे साड़ी खरीदे का ढंग नाई बाटे? अरे अपने भौजी के बात रहा, अब अपने भौजी खातिर हम साड़ी खरीदी और ऐसन वैसन साड़ी खरीद ली, जब गाँव जवार में पहिन के साड़ी निकरिहैं हमरे भौजी ना, तो वनहू लोग तरास खइहैं कि हाँ, मोटका कवन साड़ी पहिने बाटी। अरे बहरवा बोलचाभर होत बाटे, लागत बाटे आए गए हमरे वही का। कलुआ बप्पा, गोड़ छू के प्रणाम करत बाटन, हमें आशीर्वाद दियो। अरे खुश रहो, खुश रहो, खुश रहो लड़िका, एमे गोड़ वोड़ छुए का बात बाटे? चलो हटो, हटो, गोड़ वोड़ ना छुओ हमार तू। ये लड़की, भैया साड़ी लेके आए बाटे, देख जवन पसंद आवत होए, तवन ले ले, आपन देख दो। अरे सुनत बाटे रे, का टुकुर टुकुर ताकत बाटे? तोसे कुछ कहित बाटे हम कि सड़िया उठाए के देख कवन पसंद बाटे? अरे ए लड़िका, मने समनवा बैठी बाटू तू, का टुकुर टुकुर देखे जात बाटू? अम्मा कब से बोलावत बाटी तुम्हें कि सड़िया देखो, सड़िया देखो, लेकिन तोरे सुनातो बाटे कुछ? कनम रोई ठूसे बाटू का? सुन ना सकत बाटू? अरे हमहू बोलाई गो तब से। ए लड़की, सुनी? ए लड़की, मने बुझरो तोरे सुनात नहीं बाटे, कब से चिल्लाइत बाटे ना? अरे अम्मा, तुमसे का बताई, इतना दिन बाद देखे बाटे इन्हें हम, हमार नजरिया नाहीं हटत बाटे कि हम इनसे नजरिया हटाए ली। यह मना हमार तो कहत बाटे कि इसे देखा करी दिनों रात इन्हें। अब का कही तुमसे हम? अरे बुझरो नहीं के, पूरा रतिया पूरा दिना पड़ा बाटे, जितना मर्जी कही उतना देखियो। पहले ही कही बस सड़िया उठाई देख लियो, जौन पसंद आवे तौन ले जाओ। बड़ा बढ़िया साड़ी लेके आई, आज तक के ऐसन मेर साड़ी तो हम पहने ना हुई, बियाहे में ही हमरे अम्मा बाबू ऐसन मेर साड़ी ना दिए हुई है, जौन मेर साड़ी लेके चले आए। हम जनते ना रहन कि इतना प्यार करत बाटे कलुआ बप्पा हमसे। आज हम जान मेरा, आज हमारे आँख खुल गवा कि हमें इतना मोहात है, इतना प्यार करत बाटे। बताओ, इतना नीक के साड़ी लेके आए हमरे सबा खातिर। अरे छोटकी, कई का ताकत बाटे? तहूँ एक ठो उठाओ, उठा के देख ले ले, कौन साड़ी तोका पसंद बाटे, तहूँ देख लेना, जब तक आवे कि हमें कहबे नहीं कि अम्मा, सबका कह डारे बाटी। सड़िया तो एकदम नीक बाटे अम्मा, साड़ी के कोनो जवाब नहीं बाटे, एक नंबर के साड़ी बा। लेकिन यह बाटे कि हमार और जिज्जी कलरवा एक्का हो गया बाटे, कोनो दूसर कलर मिल जाते तो बहुत बढ़िया रहता है। अब का बताई, एकदम से एक नंबर के साड़ी बा। अरे अम्मा, मान गएन हम, मान गएन, ये घर के मेहरारून कहिया आदत नाई छूटी। मने बताओ, कब्बे से ना हम मूड़े पहिया बक्सा उक्सा लादे खड़ा बाटी, पानी वानी पूछे के बजाय, और तू साड़ी देखवावत बाटू सबसे, और सब बैठ के बाटी साड़ी लइके आपन आपन, और ना लाए होई तब का लइके बैठती आखिर कर? ए हो देखो हमार बचवा, तू सड़िया लाए हमरे अगवा पटक दियो, ओकरे देखे के चक्कर में हम तुम्हें भूल गए कि बताओ हमरे बचवा भूखा प्यासा आए हुई हैं, अब वही कुछ पानी वाना नहीं पिए बाटे। अरे का तुहन ताकत बाटी रे, उठ के उतारो बक्सवा और चलो रखो घर मैया, और खाना पानी लेके जाके दियो नहाए वाए। ओहो देखो भैया, हमहू नहीं पूछन, हमहू भूल गए कि खाना पीना लेके आए दी, भूखा प्यासा हुई हैं, दूर से चल के आवत बाटे। चलो चलो अच्छा, रखो नीचे रखो बक्सवा और चलो घर में नहाओ धो, खाना पीना के बाद निकारी खाओ आओ, हाँ। तो भैया बाबू बहिनी, ई वीडियो आप लोग के कैसा लगा कमेंट करके बतावा जाए और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए। साइड में बेल आइकन का घंटी है, ओका प्रेस कर दिया जाए ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग का नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।